आज छिनरिया संडे हो, लेकिन आज गाहकी लगे चाहे, लेकिन सारे आए ना, का बात है कौनो बे? का बाबू, एको आवत है गिराहक उराहक कि नाहीं? अरे तू आई गया सारे के हमरे गाड़ी में चढ़ गया, तू सारे ग्राहक आवत है, अंटीना लेके खड़ा है बे। एके लेके का करत है? अरे एंटीना बड़ा कम से कम आवे क्यों कहाँ से? बाबू, ई का ले है? एके रख साइड में, एंटीना का ले है झूठे? एके रखा साइड में। अरे, इससे आवत इनका ग्राहक हमार। हाँ, अब आवत है, सारे का कपारे चढ़ के मूता था, सारे के ना कहीं शांति से बैठे के चाहे, सारे गाड़ी में दम लगाए रहा तू। राजू। ए, का तू? अरे, कैसन टकला उकला हो गया? अरे, झरा जात बाबू कुल बार, त का कही अब? तब अब जान था रे। तोरो बियाह करावे के पड़े लगल है। रख देखा। चला, अच्छा, आवे दे, दुई जने अब आवत। बाबू, एंटीनवा रख दे। अरे, ससुरा के नाती बा, दुई जने आवत रहिन, आवे ना दे, ला रख ले, ले। खड़ा करे है तू, झूठा है। देखा हुआ हाँ? बुढ़ाई में सठिया ही है एकदम। दुई जने, अरे, बच्ची, अबे बच्ची है, तू ना समझबा। अच्छा। ऐसे झाड़ दे तोहार नजर न। हाँ। लाइन लग जाए माल एकदम भाई। ठीक बाबू, ठीक। जा तू घरे, हम आवत है ना। अरे, दुई जने हाथ में देगा, दुई जने तो झाड़ ले, ठीक, ठीक। तब आते जा। हाँ, नहीं, ठीक। का बाबू हो, भेज के लौंडिया बाजी अकेले करबा तू? अरे, हाँ, ये बतावा। पहले बतिया सुनबा, लौंडिया बाजी ना, यहाँ झाड़ फूक होते। तोहे ना सीखे अब हम अकेले भेज देबे। पहले का बच्ची जोत है? अरे, पहले बतिया ना सुना सारे के, तू एकदम चापे या चापे बोलते है। तनी जाए ना, कह दे चाय वाय पर पठाई दइहे दुल्हनिया के। ठीक हो। ठीक है, जा। ठीक। कैसे चाय अकेले भैया? तू खटिया तोड़ा, हम जाती बाल तोड़े। अरे महाराज, जाता था, गोड़वा पकड़ हम ले। जात है। हाँ, जा, जा। जात है। अरे नहीं, पता नहीं। अरे, आ गए, आ गए भाई, दू जने आ गए। बाबा बैठा। बाबा बैठा। बाबा बैठा है। अरे बा। का भैया? अरे बाबा, करिया हाथ गोड़ कुल पिरात बा। ठीक है। माई। अरे हम कही तोहार पिरात है। हाँ। बैठा, बैठा। अरे निहुर तो। बाबा, पा लगी। बच्चियो, तू जा, हम इनके झाड़ के भेज देती ना, ठीक है? अरे निहुरबू जल्दी से। का कहे? अरे बैठा तबे झारा तोहार नजरिया। अरे नहीं, पता न कहाँ के तुम्हें खोज के लेके आया। अब बतावा, कहाँ पिरात हो, आगे पिरात हो, पीछे पिरात हो, कहाँ पिरात हो, बताओ। हैं? का कहे है? अरे, हाथ पिरात हो कि गोड़ पिरात हो? एकदम बिचवा पिरात बाबा। बिचवा पे? रुक तो। पिरात था? बीचे में। अरे, सरवा, तो समस्या, जे जे आए तो ये खाली बिचवा वाला बतावा था। ज्यादा पति तार मारत हन का? नहीं। हैं? बताए ने, नजर लग गए हैं। अरे, वह पूछत ही हम तो हैं। चला ठीक है, रुका, हम झाड़ा पीता नहीं, उतार ले समनिया ऊपरा से। उतार ले, उतार ले बाबा। और बताओ, ठीक ठाक हो? अरे, ठीक ठाक ना है। अरे, पूछा थी, रुका रहा। अब तोहार नजर उतर जाए। ले जो, ले जो, ले जो खींच के, ले जो, ले जो जल्दी से। ई कंटा तोहे धरे बा हो। का? ऐसे कहा तो नहीं मानब। कहा तो ले चला मैं उधर जोन्हरी ओरी। जोन्हरी ओरी? हाँ। उहाँ हाँ एक जड़ी बूटी। जड़ी बूटी? हाँ, वो देवे कहा था। बाबा, उधर खंजाई को नहीं जाए। अरे बप्पा, तब कैसे तहार उतरे नजरिया को? हम तो उहे धई के पकड़े, उहे झोंका ते धई धई तो है। हम तो खाली घरे में खाए के बस सुती रहत रहे, टांग छितराई के। तबे तो कहा थी, टांग जब छितराए कैसे सोइबू, तो का होए? तब घरे वाले ना होइहन, तोहर पति ना होइहन, तो पड़ोसी वाले आई करे होइहन। का करे होइहन? अरे, उहे तोहे नजरिया लगाए होइहन, जब टांग छितराई सोवत हू। अच्छा, हम कही और कुछ गड़बड़ का थे बाबा। और बताओ, चलबू तो उ धनिया वही एकदम पका दे, झाड़ दे। ई धनिया का है? ई धनिया अब आए के आ जाए, कहे इन्हन का करत हैं सारे। हाँ? चला, अच्छा, चला, बाबा। चला, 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 चला। चला, चला, रुका, रुका, रुका। अरे, रुक जा, आराम से। चला बाबा, परेशानी है, नहीं तो हम उधर अरे चलत है तारे झारे फूके बिना चलत है, इतना सारे गाड़ी दम लगाए ले हो तू। इतना खंजारी में हम ना घूमते। तबे आराम होए। चलावा। हम देखा था। आवा। ई कौन दरवाजा है बाबा? अरे यही कहीं पे लिया जाए, सबके आराम होते हैं। आवा हो जल्दी जल्दी। ये देखा अड्डा हो। ये बाबा? हाँ, यही देखा सबके अथुआ झारी फूकी तो, ठीक है? यही तू निहुरा, हम जड़ी बूटी लेके आवत ही दौड़ के ना। ठीक। ठीक। निहुरबू तब झारब कैसे? का बाबा, निहुरा कैसे? अरे बप्पा रे, कौने मेहरारू पालक, ये हमार कोड भाषा हौ। कोड भाषा हौ, कैसे निहुरा कहत है? अरे बैठ जा महारानी। अच्छा। हम जड़ी बूटी लेके आवत ही, बैठा रहे। लेके आवत ही। हाँ। बुढ़वा छिनरा उनरा त ना हो का? यहाँ अकेले लिया काल हमें जोन्हरी में केउ हइयो देखातो ना। अगर जहाँ तनको गलत करेन हमरे साथ में, चिल्लाइब इतना जोर से पूरा गाँव का आदमी इधर आके आरी बगले का पीटे लगी हैं। ये जड़ी बूटी आने करे। अरे भाई, बुढ़ाई दान देखे एकदम कचकचवा माल पटवाए ले भाई। अब वह चलत ही जड़ी बूटी लेके ओके फुसलाए उसलाए के एकदम सारे के ले चलब बजड़ी में। आई गई जड़ी बूटी लेके। अच्छा बाबा। हाँ, अब बताओ, खड़ी हुआ। खड़ी हो गई। खोला। का खोली? अरे, जहाँ पिरात हो तोहार हुआँ खोला। यह बगल में पिरात है। बस बगल में ना। हाँ। अरे बाबा, ये क्या करते हैं? अरे, ई जड़ी बूटीवा लगाई टोई के ना। अच्छा। का बताई रे बप्पा, ये ना, ऐसन पता न कहाँ से लड़की पटाई ले, हम सब का फंस गए हम हो सरवा। का कहे, का कहे? अरे, तोहे कहा थी कि कैसे आए, कैसे झारी, जब तोहे छुअऊ ना देत हऊ सारे के। चलो। चला, खड़ी रह, ऐसे देखी तो। अरे, खड़ी रह, का देखा तू चक्कर मकर में? ये पिरात है? हाँ। ये पिरात है? अरे बुढ़वा का करत है रे, मारे आगा खाने। बापा रे, तबा शरीर ठिकाने रे गुरु। अरे बाप रे बाप, अरे हगा खाने, अरे मोरी माई रे। अरे, अरे। अरे के हुआ हो, यह बुढ़वा हमरे साथे गलत काम करत है। अरे, अरे माई रे, अरे माई रे। कैसे चिल्ला दी? अरे तुमने कुल्ला करे, चल मेहरारू बोलता है, का जाने कहाँ। चल, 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 देख, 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 कौन है? देख, देख, कौन है? का हो बाबा, ई का करे लागा? हमारा मारा। ओझाई छोड़ के कुल करे लागा। अरे तो पहले बचवा लोग हमार बतिया सुनबा। हाँ, सुनावा। नहीं, सुनावा, इनका सुनावा, मारा, मारा। अरे चुप रहा तू। नहीं, सुन लेवे दे। एक कहे न, हमार जैसे एक आदमी कमर पिरात है। हाँ। हम कहे, "चला है जड़ी, ई देखा जड़ी बूटी लेकर आ रहे।" हाँ, हाँ। ए, हम कहे, "निहुरा, ये लगाई, लगाई रगड़ी।" नहीं, झूठ बोला था, झूठ बोला था। अरे? ई कौन बाटे, रगड़े वाला कौन चीज है बाबा? जड़ी बूटी है। तो कैसे वो चिल्लात हैं? अरे तो पिरात है, मारे हैं, तो ऐसे निहुरियन पिराए ना, ई अच्छा। पहले बतावा तू। अच्छा। नहीं, नहीं, झूठ बोलत था, खाना झूठ बोलत था। ये गलत काम करत रहा। अच्छा। का बाबा, का कहत हैं? अरे बाबा तो सुन रहा है। अरे, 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 कम मार, कम मार। भगत, कहाँ से आई है? Hello guys. Hello guys. Hi guys. हमारी चैनल को सब्सक्राइब कर ली। हमारे चैनल को सब्सक्राइब करो, फॉलो करो। दबा दीजिए। बेल आइकन दबाना ना भूलिएगा। सब्सक्राइब करना। हम लोग आज का शूट हुआ है। हम लोग का टीम यही है। ओझा, ओझा और पतो। झाड़ फूक वाला ओझा है, वही बनेगा आजकल। 2 दिन में आपको देखने का मिलेगा एकदम तड़का भड़क्का। लाइक करिएगा, सब्सक्राइब करिएगा। जहाँ गलत रहेगा वहाँ पे कमेंट करिएगा। नया चैनल पर चैनल सब्सक्राइब कीजिए। चलिए भाई लोग। PK 70 है, दोनों चैनल को सब्सक्राइब कर दीजिएगा। हम लोग थोड़ा, आप लोग सपोर्ट करेंगे तो हम लोग आगे बढ़ेंगे। और का भाई लोग, हम लोग नया नया वीडियो लेके आएंगे आप लोग से रिक्वेस्ट करता हूँ। Thank you भाई। Thank you भाई लोग।